हमरे घर का अपन घर मानत है। हाँ, बात सही है। इहे तो गलतियाँ करत है तैं। एक तो मतलब तैं हमरे मेहरारू का अपन मेहरारू मानत है। यार, सब कुछ नीक लागत है यार, साथे बैठ के पिया हुआ जा, सब कुछ अच्छा लागत है, लेकिन वही दिन यार, ये हमरे साथे गद्दारी कर दे रही यार। देख भाई, आज दिन भर धान पीटे ही, शरीर और ये बहुत दर्द करत बा। जाता ले होते आज पी के मस्त होइके तो फिर सो जात। देखा भाई, जात ही डेयरी, लाए ही गाड़ी, अगर पैसा होए 10 रुपया, चला जा वैसन लेके चला आओ। देख भाई, पैसा तो बाटे हम देत ही, लेकिन चिखना अपने तरफ तुमका लगावे के पड़ी। चला ठीक बा, और जब इतना चिरौरी करते हैं, चला आज फिर ले लेब 10-5 रुपया और का। एक बात बाटे, हम तोरे घरे आउब ना, ना तोरे बाबू देखिहैं तो बहुत मरिहैं। यहीं आया, मड़ही में ही बैठका हुए, यहीं खावा। देख भाई, हमरे पास पैसा बा ना है, अगर भाई दुनों जने पियावत ह, तब तो हम तोरे साथे गाड़ी पे बैठ के चलत ही, पकड़ लेबे, ना तो हम जात ही अपने घरे। ठीक बाटे, चला। बा भाई, हमरे दुइ जने जात ही लावे, तू यही मड़ई में बैठा रहा, ठीक बा? ना जानता है, तोरे बाप तो आए जइहैं, तो फिर होइ जाए दुनों जने के जान ला। ऐसे अच्छा बाटे, यही मड़ई में बैठा, बस 5 मिनट में सन्न दे गए, सन्न दे आए, जान ला। चलत ही डेयरी वाले मास्टर से पैसा ले लेबे, कहते वो थोड़ के नेवता उता जाए बा, और जानत ना है, नेवता मकवा नेवता हो गए। हाँ, चला फिर, चला गाड़ी चालू करा। काहे जिलेबी के तरसेले गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जिलेबी के तरसेले गोरकी, बड़ा मजा रसगुल्ला में। काहे जिलेबी के तरसेले गोरकी। अरे सारे रुक, रुक, सारे रुक, रुक। चिखनवा न लेबी? अरे यार, ओकर भुलाइ जात रहे। लेके आओ, लेके आओ, जल्दी, जल्दी। चबिया कहाँ बा? डिग्गिया खोल। वह लाग बा, लाग बा ओहिम। यार, तुहूँ आहा एकदम दोगला रहा के। चोरवा के रख लिया तुहूँ। अरे यार, कहाँ गए? हइये ना आई तो। है ना, चला तब तक अपने सोन व्यवस्था करी, और बे जहाँ चला आई है तो ठीक बना तो। ढाल यार, रुक जा, आवे तो ना बवाल हो जाए। अरे ढाला तू। चला ठीक है। बस भाई, नॉर्मली एक ठे मार ली, ओकरे बाद अइहे तो, हैं? डाला, डाला, जौन तोहार इच्छा हो। नमकीन ना लाया। हे, थैलिया में बा यार, ई तो। थैला सारा। अरे साला फटता ना है ना। फाट गया। ले, रख दे हम। आए? को मारा जाए यार। आवे दा उन्हों ना फिर बवाल के लिए यार मजा ना है जानता। अब ये कहिए पैसा हम देहन जौन बा लाए ना जौन बा दोनों ने मार देता हूँ। राजू बैठक करन जब ना आया मारा हुआ फिर से देखा जे पैसा बहुत बा भाई देखा जे वो तो हमसे मांग ले रहे हैं। मारा राजू हुआ। देखा भाई, पिया हिसाब से पिया, ताकि अपने सोन के घरे जाए के बा, जानता ना बाप तुमका जो है लाठी उठा ले तो मजा ना आए, जानता कोनो दिक्कत उक्कत हो जाए, हिसाब से पिया जाए, एकदम नॉर्मली पैक ले जाए। बेशक बढ़िया है, उनका दे दे जाए, पी लेंगे, ठीक बा, लेकिन अपने सोन थोड़ा थोड़ा ले जाए, ठीक बाटे। अरे तोहार बतिया सही है, लेकिन जब तक कुछ गुनगुना ना तब तक मजा ना। चला ठीक बा, जौन मारा जे ठीक है। तो जौन बा चला उठावा, जौन बा ना फिर लेट हो जाए यार, टाइमियो होत बाटे ना, मेहररुआ का दरवाजे बंद ले दिक्कत हो जाए। ले भाई। कहन 2 मिनट रुक जा यार, आ गया ना। आओ बैठा बहन, जब बैठा। डालते हैं यार। मार मार के ढलते हैं। यार, कसम से यार, अरे यार, मैं देखा था, पैक देखा यार। देखा यार। चला भैया, जो ने कहा। गिलासा लाया है कि ना? नहीं भाई, गिलासा नहीं बताया। देखा भाई, दुकान पे गिलासा ना मिला, नमकीन मिला है। जौन भाई अपने घरे से गिलासा लाए, हम अपने घरे से। अच्छा, चला ठीक बा, हम पी ले, जौन बा ऊपर से तो है, तू पी ले। बैठा। हाँ, ठीक बा, ठीक बा। मार ले बाबू, भाई, भाई। ना होए, थोड़ थोड़ तोहरे के मार डाल दी भैया, बाकी ला हम मार दी। ओहो, तुहन चलाक है इतने में। अरे ना होए, ला एक घूंट तोरे मुंह में डाल दे, बाकी हमारे सुन ले ली। नहीं यार निके, का बात करता है यार, हमरे भरकत लेके आया है, तोरे दुनो जने नौटंकी, अकेले पी लिया अच्छी, दूसर की मारत है तबो। ना यार, 300 रुपया दे रहे, 310 रुपया की है, का बतावत है यार। चखना अपने तरफ से हम लइके आए। चखना उखना तो ये डेयरी पर से पैसा ले ले। एक एक ठे गिलासो लगे, तोका व्यवस्था के ला, थोड़ थोड़ और दे देती, मार ले, ओकरे बाद हमका मारे देते भाई। देखा भाई, एक काम करा, हमरे दो जने मार। ना हो जाए बवाला, इज्जत से किच्ची किच्ची थोड़ा थोड़ा पैक मारा जाए। और एक बात और बाटे, पिया लिमिट में रहत जाया, ई ना घरे जाए के पता लगा। अरे, हमके जौन जौन बात बोलत है यार, हाँ, पहिले बता दे, ठीक बाटे? तब कहती थोड़ थोड़ ले ला, बाकी हम मार दी। एका जौन बा मारा, हम मार दी। ले हो, दोनों जने उठावा फिर, उठावा। ओहो, लड़ाई ले, लड़ाई ले एक बार। फोड़ ना दे रे। चल। ई रे, बड़ा कड़ुआ बा रे, कितना डाल दे रे, पानी ना डाले का रे तुमने? गड़ई कर दी। जब ना दारू हजम होत, का करे पियत है? इतनी दारू बा, माँ 4 लीटर पानी घोरे के कहत बे, मतलब मा कौन मजा रही जे? हमरे सोन की ना ऐसन पैक उठाओ, मार दा, खतम होइ जाए, पता ही ना लागे कुछ। देखा, दोनों जने झगड़ा ना करा, प्रेम से एकदम मजे में। अरे यार, इनका ज्यादा लगे, थोड़े से ज्यादा पानी डाला। ये बताओ, जब ढेर के पनिया राजू डाले बा, तो कब चढ़ेगा बताओ? अरे यार, नहीं के तो इतना दे दे महाराज, जिभिया उभिया फाड़ डाले एकदम। तो राजू, ई है यार, कहीं मारा बोतलवा ही खतम कर उहे तो बताएन तो का। अरे यार, देखिए। जब क्षमता ना है ना, तो बात ना करा करा, ठीक बात है? इतनी दारू बा, हम पानी मिलवावत हम। और से एकला चुप रहा यार, हल्ला गुल्ला ना कर, बगले रोड बाटे यार, आवत जाना है सब, बवाल हुई जाए, जानता है, जाके बाप से बता देंगे, लाठी लेके आएंगे, फिर बात ना समझता। चुप से आराम से मार ला, इज्जत से अपने अपने घरे, और झगड़ा लड़ाई ना करे, ना पता लगे इनके साथे। ई गलती से अगर मान ला कि वो घरे पतो चली गए, तो ई ना पता चले के चाही कि फलाने के साथे बैठ के पिए रहे। तोहरे घरे अगर पता चली तो हमरे दुई जने के नाव ना आवक चाही। नहीं यार, और तोहरे घरे पता चले तो हमरे दुई जने के नाव ना आए। और हमरे घरे तोहके दिक्कत ना ला राजू, जाब रजाई में आराम से लेटिया, समस्या ना है, लेकिन नशा में आपको एक पैसा के यार, नशा वशा में दिक्कत ना ठीक बा, तो जा सो जा आराम से। डाल कि हम घूंट मार ले तो। मार ले पहले घूंट। भैया मार ले, मार ले, मार ले पट्टे दे। यही मार ले, कोनो दिक्कत तो ना। हाँ, नहीं, नहीं, ना कहा जाता नहीं, नहीं। हाँ, नहीं, मार ले। ठीक बा। अरे राजू, कौन ब्रांड है यार, ले यार का? अब तुहिन पढ़ सकत है यार। अरे बकार्डी, अरे राजू, ये तो नईकी वाली है लेके आया। अरे भैया, तू लोग पढ़े लिखे हैं, हम लोग साले अंगूठा छाप। चला ठीक है, कोनो बात नहीं, लेकिन बड़ी टाइट बाटे। आराम आराम से पिए, प्रेरणा माहौल बन जाए, जान ला। हाँ, तो थोड़े थोड़े पिया, थोड़े थोड़े पिया भैया। अरे राजू, खाना खा जावा तो एकदम दरुइये तो जुगाड़ लगाए यहाँ। बस, बस, बस। अरे राजू, वही चार पाँच पैक बा, परेशान ना हो। अबे रुक, टंगिया गिर गवा है मत तो। क्या? अरे, खाए रहा। यार, सब कुछ नीक लागत है यार, साथे बैठ के पिया हुआ जा, सब कुछ अच्छा लागत है। लेकिन वही दिन यार, ये हमरे साथे गद्दारी कर दे रहे यार। कौन गद्दारी करे, हमारे का बतावा यार। तोरे घरे न कुछ करे गए, न कोई तोका कुछ कहे होई, वो बतावा यार। तोरे तो ना यार, बेमतलब में फंसावे लागत है गद्दारी। जब तुमका हम बोले रहे ने कि जौन है, जब हमरे साथ चलत रहे घरा, हैं, जब हम तुमका लेके गवा रहे ने, जब हम कहे रहन कि भौजी से मिलके दूरे से नमस्ते कइले, तो कौन जरूरत रहा ओकर गोड़वा छू के उठावे के? बतावा यार, का उल्टा फंसावता। भौजाई रहन गोड़े धइलेन तो कौन हमार दिक्कत कर देन यार? फालतू ऐसन बात करबा तो बिहान से का बैठे लायक रह जाए जे यार। हमहू दुनो ने सोचवे है, जौन कमवा हम करथी, तौन कमवा तहू करथे, का हमका ना मालूम बाते का करथे? सुना यार, उ बहरे के बात बहरे है, घरे के बात यार, घरे में ऐसन कहिए यार, तू यार उल्टा समझता फिर अब। चुप यार, दोनों मिला कहे रहे हम, दोनों मिला पिए के बाद जौन बा हुआ, अब हमें लगत बा चढ़त बा दोनों मिला। कौन जरूरत बा यार, मान ला, अरे यार, वो तोहरे घरे चला गए, भौजी गोड़ छू, ओहमा कौन इतना बात के बतंगड़ बनावे के जरूरत बा? बात खत्म कर दा। का वही दिन हमरे घरे ना गए रहनी, हमरो घरे गए रहनी, तो का करी, भगाए दिया? तो साथे रहा जात बा राजू, जब रोज के वही काम आप पिया जात बा, साथे रहा जात बा, आवा जावा जात बा, तो कौन जरूरत बा इस बात करेगा? शांत मारे, इतना जौन बा, इहो मार के थोड़ा आराम से घरे चला, टाइम ज्यादा होत बा, ठीक बाटे? भाईवा, बात ई नाई ना, एक कहेन तो कैसे कहेन, ये अबहीं हमें जनते ना, इनके घर हम आपन घर मानित है यार, कैसे कहा थे ने? ते हमरे घर का आपन घर मानत है। हाँ, बात सही है। इहे तो गलतियाँ करत है तै। एके मतलब तै हमरे मेहरारू का आपन मेहरारू मानत है? इहे ना नीक लागत। तू यार अइसन उल्टा सीधा बात करत है यार, तोरे मेहरारू का अपन मेहरारू कैसे मानब हम? इहे नीक ना लागत, का जानत है ना, पेक बात तोहे तो चढ़ जात है, का बा, पी के हम बोल दीत है। अच्छा चुप दोनों मिला, ना तो हम एका अकेले भैया मार लेत ही, हैं? अब एकदम शांत रहा, थोरे थोरे और देब, दोनों जने के चढ़िए बा। गिलास मरोड़ थी पी ले, ठीक बाटे? बस, अब एका उठा के पी ला और हमहू पिए दे, ठीक बाटे? ले भाई। मजा आई गया, ला चखना खींचा तो। बहुत तगड़ा चढ़त बा रे। बहुत टाइट बा। ले। अंदर वाल जाता, अंदर वाल। हाँ, बस कर। देख भाई, हमरे होई के नशा, लेकिन एक बात है भाई। हाँ। ये बताओ, इन जब होली में हुआँ नसाए गए रहे, हाँ। तो इनका बताओ, हम इनका लइके इनके घरे तो मतलब छोड़े ही कि ना, इनका बताओ? हाँ, छोड़े। छोड़े ना? हाँ। और तुहूँ जब हुआँ इनका इनके घरे छोड़े आए, तो तुहूँ हेराए गया है। तो हम तुका पूरा गाँव भरे में मतलब खोजेन है, लेकिन तू मिला ना है हमका। हैं? तो हम तो तोरे घरे बैठा रहेन कि ना? हाँ, बैठा रहे, बैठा रहे। तो तोने पे भौजी लाए के उ पकौड़ी का बोलत यार, जौन जाने समोसा, हाँ, समोसा वमोसा लाए के दिही, कहीं ले खा, तो इतना लाए के रख दिही, बताओ। अरे साला मोहात ही ना भौजी। ऐसे ऐसे तीन बोतल खींच ले रहे, हाँ। किच्ची भरे के पेट आए, यही से भरा रहा। तो इतना समोसा लाए के रखेन भैया, एक ठी खाए ले वो वहाँ से। हम कहा थे भौजी हमरे नशा भइला, ओए समोसा पाए रहे यार, गोझिया जी बना मिले। अरे यार, बताओ, गोझिया। पकौड़ा बना रहन होई, ओका कुल ना दीनी। अब देखा भाई, फालतू बोला ना। दे, इहे या उल्टा बोल देत ही। अब बात होत बाटे, दे हम्मे रहन कि तू का। तो जौन बा एक एक के खाए यार, वो पूरा पेट भरा बा, कहाँ से खाई? जबरदस्ती खवा देन, उल्टी कइ दे। भौजी तोहर कहत रही ना एक दिन हमसे, हाँ। हौ जौन अमितवा कमेडिया वाला बा, बहुत बढ़िया आदमी बा। हाँ। अरे यार, काहे ना भौजी के महाई थी यार, तब तू इस बात करता। तबे उतना खवाए हुए की तू। हाँ, जान ला तू। लेकिन भैया, ये हमरे साथे गद्दारी करा थी। हाँ, गद्दारी। इनका हम पूरे गांव भरे में है, मतलब खोजी थी, लेकिन ये हमें मिलते ना, गोली देंगे, कहीं है, लेहे रही हैं, लेहे रही हैं, ऐसे बगली रखे रहत ऐसे, लेकिन कहीं है कि जौन बा लेहे ना आए ही, वो जौन बाटे रिश्तेदार आए हैं, उनकी तरह ले जाते। और फिर देखित झलकुटी में बैठ के मार लेते हैं। तो ई गलत बात है ना, लेकिन जब हम जब मंगाए हो, ये कह दे इनका ना पियाए ही। हाँ, पियाए हो। तो का कहना हेरन, इनके गैन घरे भौज पूछेन, उहू ना मिला, फिर तोरे घरे गैन, उहू ना मिला। जब अपना बैठ के वहाँ झाली मार लेते हो, का तब ना बोलो तो बताओ तो गद्दारी के, कौन गद्दारी के मैं बतावा तो? हमरे साथे गद्दारी करे तो एक ठे नमकीन लाए रहे, खत्म हो गए दीदी। यार, हमरे बहुत बुरा नशा जानता हूँ। चला, अब चलते हम घरे अपने, ना एक मिनट, पहले बात सुन ला तो। ना मारे यार, समझत ना है बात बात का। तू ना है ना, पहले हमारा बात सुन ला तब जाया। जब अब्बे तोरे घरे झगड़ा होए लागे, तो ये हमार नाव ना बताया कि इन्हीं के साथे हम बैठ के पिए रहे हैं। हाँ, ठीक बा, ना बताइए। हैं? और तुमको बतावत है, अगर अपने घरे केहू जने, दोनों जने में केहू जने बताए था, कसम दारू का है, तोरे दोनों जने के साथे बैठ के कहो, जिंदगी में ना पीबे का जान ला। हाँ, ठीक बा, ना ठीक बताइए, है? चला है। हाँ, तो ठीक बाटे। एका हम पी न पउबे, जौन बा, या हम अपने भुसौले में ले जाके रख देते, हाँ, पिछवारे के ही। ठीक बाटे? गिलासा उलासा उठा के चला, दोनों जने चला, हम आवत है, चला। अरे, चल उठाओ, एके नशा ही है बाबू, आवत बा, चल। उठाओ, चल। ए, बोतलवा रख जा यार, बोतलवा रख के जा हमार। बोतलवा, वाह, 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 बोतलवा। अच्छा, अच्छा, जा। बतावा, जब पैसा ना रहा, चला आई है। वाह, इतना इंग्लिश वाला बोतल मंगाई है, चाहे घरे अपने ठर्रा ही पियत रहे, इंग्लिश के बोतल मंगाई है। और चिखना कहिए, चिखना ले उबे, या नमकीन लावत है, खत्म हो गई हो। चल थई, ना घर और बंद हो जाए। हेलो गाइस, अगर आप सबको वीडियो अच्छा लगे तो प्लीज़ चैनल को सब्सक्राइब और वीडियो को कमेंट, लाइक ज़रूर करना। फिलहाल हम लोगों के पास टाइम ना होने की वजह से हम लोग वीडियो को रात में शूट कर रहे हैं और देख सकते हैं हमारे पास कोई कंटेंट जो है वो दिन का है, नाइट वाला कंटेंट कोई हम लोगों के पास है नहीं, तो इसलिए टाइम पास आप लोगों को, मतलब हमारी वीडियो लेट ना हो, इसलिए हमने शूट किया है। ये भाई मनोरंजन के लिए एक वीडियो डाल दिए हैं। हाँ, ये बुल कंपनी की दारू है। कोई बोतल वोतल पड़ा था, बाजार से आ रहे थे तो उठा के लाके उसी पे शूट किए थे। इसमें ढक्कन भी नहीं था। आप लोग वीडियो में देखे होंगे, मैं ऐसे खोल रहा था। वीडियो अच्छा लगे तो प्लीज चैनल को लाइक करना और ये सब्सक्राइब जरूर करना। कुछ बोल दे यार। अरे, प्यारा सा लाइक, प्यारा सा कमेंट करो और अमित भाई को पूरा सपोर्ट करो, उसके बाद सब्सक्राइब करो। जैसे तुम आपके पास पहला वीडियो पड़ने पर आपके पास जाए। जैसा तुम सबको पता है कि धान की कटाई चल रही है और हम लोगों का धान जो है कट चुका है, लेकिन घर पे आया नहीं, तो हम लोग घर पे लाके उसे पीट रहे हैं। थोड़ा बस 2-3 दिन का बात और है, उसके बाद थोड़ा बिजी है। ऐसे मतलब इससे भी अच्छी बेहतरीन वीडियो आपको मिलती रहेगी, काफ़ी अच्छा रहेगा। तो चलते हैं, इस वीडियो को यहीं समाप्त।